ठीक है भौजी, जब तोहरे लोग के घर नाहीं है हम्मे रहे भरेक, तो हम जाइत है लौटी और का। अरे जब पहिले हमार बिहावा नाहीं भा रहा, तो यही घर हम्मे खरती रहा जगह हम्मे रहे भरेक, तब नाहीं घरा छोट रहा। अब घरा छोट होइगा, हमार अम्मा हियाँ नाहीं ही, तो अब घरा छोट होइगा, हम्मे रहे के ठौर नाहीं है, जाइत है तब। लेकिन ई हम तो तोहार लोग के गरीबता दूर करे आएन हा। हमार आदमी सऊदी रहे, तो वह पैसा कौड़ी बहुत कमाए लेके आए रहा, तो कहेन ले जाई तीनों जन का 1-1 लाख रुपया दे दी और 50,000 दे देबे अम्मा कहिया। लेकिन जब तोहरे लोग पानी ताहत नाहीं पूछ्यू है, हम्मे तो छोड़ो, हमरे लड़कवन का नाहीं पूछ्यू है, और रहे भरे जगहवे नाहीं है, तो अब हम जाइत है, जाइत है। तोहरे घर से समझ लो लक्ष्मी जात ही, लक्ष्मी। काहे रे ललकी और दखिनैया, तोहरे कुल तो एका कुल पहिले सोचबे नाहीं करिस रे। अब तो देख, अब जात ही लक्ष्मी घर से, देख। अब इनका कहरन के ले ले खाना पनिया दे दे, खाए पी ले, बैठे तनी तो कुछ पकड़ा दे देती। लेकिन तोहरे कुल कहिस कि हमरे खाना नाहीं है, खाना नाहीं है, अब जात ही बस। अरे जिज्जी, हमें का पता रहा कि ई कुल पैसा वैसा लेके आई, नहीं तो दे देतन खाए, लेकिन हमें पता ही नाहीं रहा। जिज्जी, हमहू नाहीं जानत, नहीं तो हम ही दे देतन खाए पी लेती न बैठ के, हमरे अपने में राखे, हम नाहीं जानत रहे। चलो बहिनी, तू हमरे में रहाओ, हमरे में रहाओ, तू कोही में रहाओ, चलो हमरे में रहाओ, जाओ ना लौट के, चलो हमरे में रहाओ। अरे दखिनहा भौजी, अबही तक के तो तोहरे घरे छोट करन हा, वही में तोहर गदहरी कहाँ लेटे, कहाँ तू लेटो बैठो, अब तोहर घरा बड़ा होइगा। रहाई दो, हम्मे नाहीं रहे के, हम जाइत है घरे अपने दादा, लौटी जाइत है। नाहीं बहिनी, चलो तू लेटो बैठो रहो, अब हम बहिरे लेट जावा करबे बहिरे। चलो बहिनी, तू हमरे में रहो, हमरे में। उहे कहे लागी, चलो हमरे में रहो, हमरे में, हम कोहिन न रहबे। तू कोहिन न रहो, सबसे बड़ा घर हमार है, चलो तू हमरे में रहो। और तू कोहिन न रहो, चलो बहिनी रहो हमरे में यहाँ। अब हम रहब कोहिन ना, चलो लड़के, चलो, अब रहबे कोहिन नाही हम। मम्मी हम ठंडा पीबे, मम्मी हम ठंडा पीबे, ठंडा पीबे मम्मी हम ठंडा पीबे। चलो, चलो, चौराहा पे चलो, आम जूस पियाई देबै, ठंडा पियाई देबै, ऑरेंज जूस पियाई देबै, अनार जूस पियाई देबै, सब पियाई देबै। चलो मम्मी, हमहू ठंडा पीबै, हमहू। चलो, तुहू पियाई देबै, चलो। लेकिन जात जात एक बात कहित है, सुन लो तोहरे तीनों जनी। अरे तोहरो तीनों जनी कोही के नंद होबो, तुहू सभे जाबो तो कहूँ पैठारी न लागी, वापस आवे के परी लौट के। सुन लियो तुहू तीनों जनी। करे ललकी दखिनैया, कहत रही हम दई देउ खनवा खाए ले, बैठे बैठे पता नहीं बैठतिन बैठतिन तो कुछ दइन देतिन थोड़ बहुत, लेकिन तोहरे कुल तो कहिस कि हमरे खनवा ही नाई है। अरे कौन में खाना बनावत है कि कुल खत्म हो जात है? अरे जिज्जी, बनायन तो सब खनवा रहा, लेकिन अपहिन हमार गदहरवे खावे नाई करिन, स्कूल गया है। और लड़कन का जनते ही बहुत चिबिल्ला है बहिनी के, अब कुल खाई लेते तब का खाते हमार लड़कवे। अब कहूँ हम ही जानत रहन कि पैसा कौड़ी लेके आई।